आज ना छोड़ेंगे तुझे दम दमा दम। वो दखिनाही, दखिनाही हमारी जाने मान, कहाँ बाटे हो? अरे तनिक भरी अपने मनसेधू के ख्याल रख लियो, ख्याल। नाहीं ती जानती नाहीं हौ। लखा है, लखा, दुई दुई ठू चोरी चोराए लइ जइहैं तोहरे मनसेधू के। दखिनाही, I love you हमारी जाने मान। या कल्लू बेटा, कल्लू बेटा, माई, घरा भर छोड़ छोड़ कहाँ चला गया ददई हम्मै? आगी लागा बहिनी, न हमारी मेहरारू देखाती है, न केउ देखाती है। अइसन लागत बाटा कि सबका सब कहानी कहाँ चली गई बाटी, लापता होइ गई बहिनी, लापता। अब का बताई हमारी बहिनी, बड़ा मोह लागत ही हमारे दखिनाही के। तनी भर जो हमसे दूर होइ जाती हैं तो जैसे ही लागत ही हमार जान परानी, आनी मानी सानी कुल हमसे दूर होइ गए दादा। या बहिनी, अब कुछ होइ जाए, अपने बेटवा से, अपने लरिकन परिकन से, अपने मेहरारू से हम दूरे ना रहब। बम्बई जाब त बम्बई लइके जाब, गाँवे रहब त गाँवे रहब लइके संघरी। कुछ होइ जाए, अब माई के चाली मा हम फंसब नाई। माई का त चाही मालम माली, आ हम्मै चाही है हमार मेहरारू, हमारी लाली। माई का है, दु चार साल के जिंदगी है, जी खाई लिया, ओके बाद अयोध्या जइहैं अयोध्या। हमारी, अगर आज हम अपने लरिकन परिकन के ना रहब, त बुढ़ापा म हमारी लाठी, हमारी सहारा क्या बनी? हमरे माई के सहारा बने के लिए त नौ नौ ठू ही, नौ नौ ठू लरिके परिके। लेकिन हमरे खाली एक्कै हमरे औलादी है बहिनी, एक्कै। अगर उहै ना खुशी रही, त हम केकरे सहारे जीबै? यही के नाते कही थे बहिनी, जतना लड़के पड़के ना जवानी में खुशी रहती हैं, वतने बुढ़ापा में लाठी बनती हैं, लाठी। त बहिनी, लड़कन का खुशी रखे के जिम्मेदारी महतारी बाप का होती है, आ बुढ़ापा में महतारी बाप के खुश रखे का जिम्मेदारी लड़कन का होती है। त सब खुशी रहो, खुशी, केहू के झांसा में ना आवा। आपन लड़के परिके जवानी में संभारो, त बुढ़ापा में लड़के परिके आप लोगन के संभरिहैं। ले सरवा, अबहिन तक ई आइडियावा हम्मै काहे नाहीं आए रहा? बचपन से हम अपने बेटवा के खुशी रखतेन, त आज हमारी बेटवा, हमारी मेहरारू हमसे दूर हुआ ही के ना, कब्बो जिद नाहीं करतिन। कौनो बात नाहीं, अबहिन देरी नाहीं भा बाटे, हमारी बेटवा 10 साल के हैं, 10। आज इसे खुशी करब हम खुश। या हमार दखिनाही, हमारी जाने मान। क्या बोले हो बीरेंद्र जी, क्या बोले हो? दखिनाही मेरी जाने मन, अगर वो आपकी जाने मन है तो मैं कौन हूँ? बोलो ना बीरेंद्र जी, मैं कौन हूँ? आगी लागा जाए, अब हम्मै का मालूम तू क्या हुआ, तू क्या हुआ, क्या नहीं हुआ। I don't care. भाड़ी में जा, भाड़ी में जानी। तुम ऐसा कैसे कर सकते हो बीरेंद्र जी? इतनी गर्मी में मर मर के हम तुम्हारे लिए खाना बना रहे थे और फिर भी तुम हमें अपनी आंखें दिखा रहे हो, आंखें। बीरेंद्र जी, तुम हमारे हस्बैंड हो, तो हमारी वाली करो ना। उसे अपनी रखेल दखिनहिया वाली क्यों करते हो? वो तो तुम्हारी मिस्ट्रेस है ना। How dare you! तोहार हिम्मत कैसा भा हमरे मेहरारू का ऐसन वैसन बोले का? हाँ? तो अब इनकी याददाश्त इतनी चली गई कि दखिनहिया इनकी मेहरारू हो गई और हम इनकी दुश्मन। हाय रे हमारी दादा, शकल देखे हमार मेहरारू हुए वाली, शकल देखे। आयु भाड़ी में जाओ, भाड़ी में जानी। हमरे पीछे आयो ना, नहीं तो लत्ती मारब लत्ती। मेहरारू तो हमार दखिनाही हुए, हमार जानी मानी आनी सानी परान हुए परान। आ तोहरे लोग हुआ कायर नालायक। हाँ, जनी आया हमरे कुंडरी मा, गोल्टिया गोल्टिया बैठी है। चलिए अब जा, हमार पीछा ना कर पीछा। नागिन अभी तुम्हारी वो बुआ जो है वो बोल रही थी हमें, अब तुम हमें नागिन बोल रहे हो बीरेंद्र जी। अगर दखिनाही तुम्हारी कुल हुए तो हमरिया का हुई, हमरिया का हुई बीरेंद्र जी, बताई दिया। लिया, एक मिली अगवा से तो एक मिली पीछवा से घेरती है, पीछवा से। तोन्हनी के लागत है कि तोन्हनी के नीक नीक खाना बनावे से हम पिघली जाब, पिघल। तोन्हनी का वाली करब, तोन्हनी का असली, असली के हस्बैंड बनी जाब। सपना देखाओ, सपना। तोहरे लोगनी के ना सपना देखे के, देखे खाए त देखाओ। सपना देखे से तोहरे लोगन के केहू ना रोक पाई, लेकिन तोहरे लोग हमें सपनवा में ना पाई सकती हटा रियल जिंदगी में। त बाबा, बाबा जी के हऊ पाई जाबू। हे बीरेंद्र जी, तोहारी जबानी ना करैला होई गा, करैला। तू हमन कैसा कैसा बोल सकती हो, लेकिन बस अब बहुत ही भय, अब हम सबर ना करब, बहुत ही होइगा तोहार बहुत। का कइ लेबे रे? का कइ लेबे? ते आज कइ के देखा, का कइ लेबे? तो आज हम तुहें दिखाई दीती बाटा कि हम काय तक काय का पाइबे। अरे दीदी, रुआव ना, रुआव ना, आज यनिका जौन घमंड बाटे ना चकना चूरी किहानी, त हमहू यनिका मेहरारू नाही। बहुत सुनेन तोहारी, जब होती हवा दखिनहिया, उहे दखिनहिया, दखिनहिया, आखिर तुहें कवन घूटी पियाई देई गोरी का, कि नसान बाटे ओकरे प्यारी मा, हाँ? तोहार भौजाई हुए, भौजाई हुए तोहारी, हाँ? निठल्लऊ निकम्मऊ, तोहारी हिम्मत कैसे हमरे दोनों बहिन का धोखा दिया का? हिम्मत कैसे भय? आज तोहारी बड़की भौजी, छोटकी भौजी, बिचली भौजी, मछली भौजी, मछली भौजी नहीं होता रे छोटी, मझली भौजी होता है। अरे चाहे जवनी मछली मगरमच्छ, चाहे जवनी भौजी आई जाए, हम छोड़ब ना तुहें, तोहारी माई दादा, आ बुआ, बहिनी, भाई केहू आई जा केहू, छोड़ब ना आज तुहें, आज तोहारी चिथड़ा चिथड़ा हम उजाड़ देब उजाड़ी। उजाड़ नहीं जाता रे छोटी, उड़ा जाता है, उड़ा। हाँ, हाँ, वह चिथड़ा चिथड़ा उड़ाई दिया बा। अच्छा, एक बात बताई दे सासू अम्मा, तुहाई जब हमार गरजिया परत बाटे, गरजिया तुहाई लागत बाटे, त बड़ा प्यार से तेल लगावती है, नहीं तोहरे लिए हम मटकी हौदवा भैंसिया होई नहीं। या पतोहिया माई समान होई त ना त बोली सकीती है बोली, न बुढ़वा गुस्सान होती, न तोरे हम फायदा उठावे के परती। तोका त मालूम है, तोका देखता है बुढ़वा हमारी शांत हो जाती है, कितना गुस्सा रहती है। जैसे लागती है पतोह ना बिटिया, हुआ से बिटिया हमरे बुढ़वा कहते हैं। अरे तो बाबूजी जानती है के नीक काम करती है के बेकार। ये सासू अम्मा कबो निके निके राही पे चलबू, सोझे सोझे, आ कबो टेढ़ाई जाबू, टेढ़े बोड़े राही पे चढ़े लागबू। चढ़े ना लागब रे पतोहिया, चले लागब। अउरी हाँ, अरे वही चंपा बसंतिया के बहकावा में आई जाइते तब बेकार काम कई दीती है। आवाज वनहरा बहकाई गए, बुढ़वा के पकटिया में के 2000 रुपया निकरवाई दही है हमसे। अब बुढ़वा एकदम फठियानी है। अरे पाई जाए हम्मे तो दबोच लिया, दबोच, हमारी नट्टी वट्टी दबाई दिया। ये के नाते तोरे फायदा उठावे के परती है हम्मे। एक नंबर के शैतान बूढ़ा हुआ। आखिर में बूढ़ा तो तोरे हुई ना। ये पतोहिया, ठांकू हमारी मदद करे के लिए, ठांकू। आज ही बुढ़वा खनवा खवाई दिए, आ पनिया हम दई देबे। आ तनी के हमरे ओरी से माफी मांग लिहे बुढ़वा से, कही दिहे गलती होई गई, अबे नाई होई, आखिरी गलती रहे, आखिरी। अम्मा, या अम्मा, भौजी, बचावा हम्मे, हम्मे बचावा दादा। अरे हमारी अम्मा, हम्मे बचाई लिया दादा। अरे पतोहिया, तुमके बीरेंद्रवा के आवाजिया सुनाती है कि हमरे कनवा बाजती है रे पतोहिया? नाही सासू अम्मा, सुनात त हमहू के बाटे, लेकिन वन्हे कैसे बचावे के सासू अम्मा? कहूँ दखिनाही पीटत त नाही है? आ सासू अम्मा? नाही, नाही रे पतोहिया, दखिनाही नाही मारी। दखिनाही कहती है, कवन जरूरी ऐसन मनई के समझावे जौन समझाए नाही। दखिनाही अतनी हमारी ना सधड़री नाही है कि चाहे जका पीटे लागे। अरे अम्मा, बकवास करब बंद, करब बंद, नहीं दूनो डैनिया हम्मे मारी ढरी है आज ही मार। देख लिया, देख लिया, इतनी खामोशी से खड़ी है हमारी अम्मा, जैसा मजा लियती है, मजा। कहा भौजी, मजा लियती है, पीटी जाती है। हाँ, देखा बादरनवे हमारी जूता उता निकाल के हर बार फेंक दीही, हमारी चैन टूट गई, अउरी तयउरी हमारी भौजी बंडी वंडी फाड़ दीही, फाड़। हे, हे हरजइया, हमरे बेटउआ का मारती हव रे, मारती हव रे। सासू मम्मी जी, दीदी, अरे मैं जा तोर सासू मम्मी जाने, ए बादरनवा हमरे बेटउआ के मारती हव रे, मारा। तोन्हन का तना हिम्मत बढ़ी गए कि तोन्हरे हमरे बेटउआ के मारती हव रे। का हुए सासू अम्मा, काहे इतना चिल्लाती हव दादा? अही रे हमारी दादा, ई का हुआ तिया का? चला नीक बाटा बहिनी कि हमार दखिनाही यहाँ नाई बाटी, नाई तो देख के त बेहोश होई जाती, बेहोश। ए सासू अम्मा, सासू अम्मा, काहे ना दुनो नटिनियन का मारती हो? काहे ना मारती हो? नटिनिया कटिनिया हरजइया, देखा ई छोटकनियो के मारती है क्या? हमारी भौजी मारती है, मारती हमारी भौजी, बचाई लिया हमका, बचाई लिया दादा। मारी खा, मारी खा कनतुतुरु, तू यही लायक ही बाटा, लायक ही बाटा यही के। हम तुहा बचाई बिना न हमार पतोहिया बचाई। चल रे पतोहिया, तोर बुढ़वा अगोरत होई। नहीं, ये अम्मा, अगर आज तू हम्मा यहाँ छोड़ के जाबो त जानी जाई जानी। हामी त्याग दियब आपनी परान। कौन तमाशा लागी बाटे ललका जीजी, इतनी हैरानी से ताकती बाटे। कुछ नहीं रे दखिनाही, कुछ नहीं। यहाँ आव ना, तोरे देखे लायक अरे हमारी दादा, केउ तो हमें बचावो, केउ तो बचावो। यतना मनई में केउ इंसान है या ना है? इंसानियत नाव के केहू के अंदर चीज नाई है। अरे हमें बचाई लियो, बचाए दे दई। लिया, बहिनी होई गले हले पे दे हला। आहा हा, यहाँ खियला नाई बल्कि मियला लागी बाटै, मियला। मारा, मारा रे, और दोनों मिले मारा। एक मेहरारू से अघाव नहीं होती रहत, दू ठो और लइके आईनी है। मेहरारू लाया तो मार के दूसरा थोड़ी ना खाई। मारा, और मारा। तोका तनिका फरक ही नाई परत कि दोनों मिला पीटत यहाँ तोरे मनसेधू के। अरे दखिनाही, ते कहिया से तना पत्थर दिल इंसान होई गया, कहिया से? वहिया से जीजी, जहिया से ये हमें धोखा दिहनी है, वहिया से। अरे ये हमरे आँखी के हजूरे पीटी जाए, त हम आह ना भराबी। हाँ नहीं। आज तोहारी माई, तोहारी दादा, भाई, भौजाई, केउ ना आई कामे? आज पीटब, पीटब, तुहैं एतना पीटब, एतना पीटब कि परान निकाल लेबै तोहार। ए शैतान कइ नानी है, तुहैं का लागत है तू शैतान हुआ, त हमहू कौनो जल्लाद से कम नाई बाटेन। अगर हमरे बेटवा के मरबू, त मार देबै थूथुन फूटी जाई। ऐसा मनबू ना तू, रुकी जा। ए बूढ़ा, तू हमें काहे मारियो? काहे मारियो? का चाही सोनपनखा, तुहूँ के चाही कुछ चाटे बरे के? कहा तब का जगह फेंका मारन, तुहैं या थरियावा फेंका मार दी। कहा तो मारी है भतारी काटा। नहीं सासू मम्मी जी, नहीं, मुझे मत मारो। अरे दखिनाही, अपन सासू अम्मा हुए, जोश में तो अपन होश खोई देती हैं, होश। मारी एक जगह पलट गई, पलटी छोटा कानी। हाँ जीजी, देखाती बाटे, बड़ा यानी का जुआसी बाटे। अब बहुत ही जुआसी महुआ से खुआवती हैं। इतना दिन से इन्हन कहीं राखी है जैसे घलुआ राखा है, घलुआ। ए बने का गलतिया बाटे, इन्हन का बैलौता तो नहीं बनती है, हाँ? कोट मैरिज की है, कोट मैरिज। पुलिस उलिस लई आई घरे, तइहा बवाली। सासू मम्मी जी, इस बार गलती हो गई, छोड़ दो हमें। ओ सासू मम्मी का सग्गी, तुहैं का लागती बाटे, तुहैं छोड़ दिया बाय, तो मतलब तोहरा बहिन से नाता तोड़ दिया बाय? तोहरे दूनों जनी का नाता रखब दूनों जनी से, लेकिन कौनो रिश्तेदार या खास ना, दुश्मनी वाला। क्या बोली मम्मी जी, एनिमी? दुश्मन? हाँ, हाँ, सही सुनियो, दुश्मन। और यहाँ एक बात कान खोली का सुन लियो, न सौ मारी सोनारी का, न एक मारी लोहारी का। जब हमरे सासू अम्मा का मारी पाइबू ना, त आपन मार भुलाई जाबू, भुलाए। चिल्लाई चिल्लाई कहबू, "हाय रे हमारी दादा, बड़ा मजा आए।" केउ है? हाय केउ? अरे केउ हमारी हेल्प कराओ, हेल्प। कहित है हमारी मदद कई दियो दादा। जकरे घरिया तीन तीन भाई, तीन तीन बहिन, तीन तीन मेहरारू अउ भौजाई, अउर त अउर एक ठू औलाद है, अतीजा भतीजा है, माई है, दादा है, वहू की ना मदद करे के लिए केउ तैयार हुआ दादा। लानत है ऐसन जिंदगी पे, जिए कौनो फायदा नहीं बाटे। यह जियरा कहती है कि यही मुआई उठी, लेकिन अब का करी, पीरा के मारा कुछ न बिलगाती है। भैया, ओ भैया, भैया, हाली चाली का बाटा भैया? ठीक बाटा ना? हम्मै लागी तोहारी हाल चाल ठीक नाई है, यही के नाते आई गएन हाली चाली लियावे। कहा बहिनी, त उल्टा पड़ गए, उल्टा। हमरी घरी कई रीति रिवाज। जहाँ तक आप सब देखती रहे, हर वखत हमार गोड़ हाथ टूटती रहे, या त चंपा दीदी के। लेकिन आज हमरे बीरेंद्र भैया के हाथ गोड़ टूटा बाटे। ग्लूकोज चढ़ती है, चढ़ती। मजा आवती है बहिनी। आज अपने जगह पे केहू अउरी कह दिया ठीक है। हाँ, हर वखत हम लूल लंगड़ी रहते रहन, लेकिन अब की हमारी भैया हैं, अब पता चली, अब पता चली भैया लंगड़ू का कि गोड़ ना हुए पे कैसन लागती है। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे बड़ी बहिन को न भुलाना। आइल बाटिउ मजा लिए हमारी, हाँ? अरे तोहरे घाता निकम्मी निठल्ली बहिन हुआ से बढ़िया बाटा, भगवान जी हमें बहिनिया न दिया हुअते। हाँ, कम से कम जरिया पर नुआ रगड़े त न आउतेउ, मलहम पट्टी त करे आवत ना तोहरे दूनों जनी के। अरे बाप रे बाप रे दादा, पीरा के मारे हमारी परान गड़ियाती है। आ तोहरे लोगन का मठुराई चढ़ा बाटे, मठुराई। मठुराई नाई चढ़ती है भैया, मस्ती चढ़ती है, मस्ती। हे भैया, मस्ती के हस्ती। भाग, भाग, चली जा, नाई जानी जाया, मार द्याबै, मार द्याबै, बहुत बुरी मार मार द्याबै तोहरे दूनों जनी का। आई का हमरे जरिया पर नून या मरचा रगड़े का सिवा तोहरे लोगन के अउरी कुछ त बिलगाती नहीं कि भैया के एक गिलास पनिया ला के दई दी, एक गिलास दूधवा दई दी, उठाई गरमाई के। आय, तोहरे लोग त एक कप चहिया में ना लाई के दियतिउ। दवाई त खवावे के दूर की बात ही है। हे भैया, एमा हमारी कौनो गलती नहीं बाटे, गलती बाटे त अंशु सभा के बाटे। यह कहती रही, "चल भैया के मजा लिया जावा जाए, चल।" यही के नाते चली आयन भैया, जस मनी जानी तने भैया कि तू बड़ा पीरम बाटा त तारी मजा नहीं लिया तनी हमारे। ये हमारी भैया, तुहई का लगती है बहिनिया के पीरा नहीं हुअती है, हुअती है भैया, हुअती है। हमें पता रहा, पता रहा बसंती, तू बड़ा हमें मोहाती हऊ। कबो भी हमरे जरे पर नून नहीं रगड़े अइबू, हमरे जख्म पर मरचा नहीं रगड़बू। या बसंती, कुछ हुआ तो बचपना में हमहू तुहू खेला जावती रहा। हम तहार झोंटवा उखाड़ती रहे, तू हमरे पीठी में मुक्का मारती रहिउ। या हमारी बसंती, बसंती हो, तू ही तो ही हमारी निक्की बहिनिया, हई सुसवा चंपा कलिया, खाली हमसे बड़ी भर बाटी, लेकिन करतूत एक पैसा का नाई। सही कहती हैं अम्मा, ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का, उहे वाली बात है। या भैया लंगड़ू, ढेर बनिया भरना, नहीं जानी जाया। अब्बा हम बताइबे तुहैं, हाँ। तोहारी बात सुन सुन के हम दांत पीस के रह जाइत है, बोलित नहीं है कुछ, तो क्या मतलब ही नहीं बाटे। तू भाई हुआ, तो भाई ही रहो। हमारी बाप बने का कोशिश ही ना किहो, नहीं जानी जाया। एक लात मारब बाप के गोड़ में जा गिरबो हमारे। देखियो बहिनी बसंती, देखियो, अरे आज हमार गोड़ टूटा बाटे, त का दू चार दिन में ठीक ना होई, 10 दिन में? ये हमारी बहिनी बसंती, हमारी नउआ रख दिहिस लंगड़ू भैया, हमें लंगड़ू कहती है। हाँ। यतना यतना हम तुहें बोलेन, डांटेन, गरियायन, मारेन, तुहारी बार काट दिहे रहेन बचपना मा। बचपना मा तुहारी हाथ तूर दिहे रहेन बसंती। तुहारी झोटा बान्हि के घर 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 घिर्राया रहेन। तब तू हम्मा यतना मोहाती है बसंती, यतना। आई चंपा कलिया, चंपा कलिया बड़ी बदराना ही। हुए तो बदराना हमहू बाटी, जानिया। दहिजरू कै पूती नहीं कै, आ? मने दिया खाई है, गड़ा मुर्दा उखाड़ते हो, गड़ा मुर्दा। हमें बचपने में मारे गरियाया, हम कुछ नहीं बोलन, तो एके मतलब ही नहीं बाटे, अब नहीं बोलब। अब तो हम बदला लै सकी थी बाटे, अब ना तोहारे हाथ काम का बाटे, ना गोड़ काम का बाटे, हाँ? अपाहिज विकलांग होई का पड़ा बाटे खटिया पे। लेकिन ते तो हमारी प्यारी बहिनिया रहे ना, ते हमें मारी सकती है, मारी। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, ई हुए कैसन अत्याचार? अत्याचार? हम करी थी है अत्याचार? तू हमरे भौजाई पे अत्याचार किहौ, कलुआ पे अत्याचार किहौ। इतना हंसत खेलती हमारी फैमिली रहा, मारी बिखारी के रख दिहा दहिजरू कै पूत, और कहते हम अत्याचार करी थी है? हम? हाँ? वो दोनों सुसवन के लाला घर में बैठाया है या हम बैठाया है या तू? अपनिया गलती पर पर्दा डारे खरती, याददाश्त जाई के नाटक करती हम, नाटक। हे भैया, तू एक नंबरी हो त हमहू हुई तोहारी बहिन, रूपमती का बिटिया, गंगाराम का नतिनी, हम हयन 10 नंबरी, और हम हयन 100 नंबरी, जानिया सुसऊ। का बात करत या बसंतिया, सही में हम्मा कुछ याद नाई है। हम याददाश्त जा काहे नाटक करब? अपने दखिनाई के धोखा काहे देब, कलुआ के धोखा काहे देब, बताओ? और ते कहते हंसत खेलत फैमिली, आय? कहिया ते हंसे खेले बाटे भौजन के संगरिया? कहिया? हर वखत लड़ती रहते तोहरे दोनों मिले, हर वखत पंचायत खड़े करे रहते हो घरा, आय? जब तक दू चार मनई के सुनैबा नाई, टिटिम्हा और पचरा गाई के, तब तक तोहन का खाना ना हजम हुआती है। रोज, रोज के रोज तोहरे पचरा गावती रहती है। हाँ, भले पचरा गावती रहेन, लेकिन हम गावत रहेन, हमार दीदी, हमार भौजाई। तोहारी अइसनी हिम्मत होइ गए कि घर मा लाई के अइरू गइरू नत्थू खैरू का बैठाई दिहे बाटे, हमन के पचरवे न गावे मिलत अब। मार बसंती, मार, ऐंठ बसंती, ऐंठ दे, गोड़वा जरिया से उखरी जाए, ऐंठ दे, कबो ठिकावे न करा लंगड़ू काए। हमेशा लंगड़ बनी का चलाए, इनका ना बिरंदर से बदल के लंगड़ होई जाए, लंगड़। हाँ। नाही, अम्मा, या अम्मा, या कलुआ का अम्मा, कहाँ आयो? आय, अरे केहू के अम्मा त बचाई लिया, चाहे हमारी अम्मा, चाहे कलुआ के अम्मा। चंपाकलिया बसंतिया, कहाँ आयो रे दूनो? कहाँ हयो? ये दीदी, अम्मा आवत है, अम्मा। हाँ, सुनात त हमरा बाटे, अम्मा आवती हैं। आवे दे महतारी का, आवे दे, शिकायत करी थी दूनो जनी का। दूनो जनी हमारे गोड़ उखारे चाहती रही हो, दूनो जनी हमार पचरा सुनाई हो। आवे दे अम्मा का, आवे दे, अब देखा तोहर लोगन का बोरिया बिस्तर पैक करवाई के भेजवाई दी थी तोहरे लोगन का ससुरे। रुकी जाओ। सपना देखा या भैया, सपना। हमन का पकड़ब इम्पॉसिबल नाही, बिल्कुल इम्पॉसिबल है। तू का हम्मे ऐसे आनू मानू जानू खिलाड़ी समझे हया? हम खिलाड़ी हयन, इंटरनेशनल खिलाड़ी है, नहीं तो। अरे हमारे भैया, अरे हमारे वीरानू। ए हमारे भैया, उठ जाओ भैया, उठ जाओ भैया हो। तुहैं का होई गए भैया? यहाँ नखड़ा ना करो, ये दूनो ससुरे, डैनिया, यहाँ नखड़ा ना करो। जानत हो कट्टी नियो, कुछ नियो लोग, तोरे लोगन के नखड़ा देखी के ना, हम पिघले फिसले वाले हैं नाई। अब अम्मा तोहरे लोगन के नौटंकी में फँसिहैं नाई। देखा ले हाली बहिनी, देखा, हमार बिटिया रोवत है फूट फूट दही चुरुक पूत खरती। अरे अन्हाई देखा नशा चढ़ा बाटे, चर्बियानी बाटे, चर्बियानी। दूनो मेहरी लिहे लिहे कूटे ही अच्छा खूब, हाथ गोड़ तूड़ उड़ के बैठाई दिहा है, ऊपर से गुस्सवा हमरे बिटियवन पे उतारती है। का होइगा सासू अम्मा, काहे चिल्लाती है? अरे नहीं रे पतोहिया, काहे चिल्लाबा, हम काहे चिल्लाबा, हमरा मुँह मा जबानी है? हम बोलही ना जानी थी, बोलही ना जानी थी हम। बूढ़ा तोहरे मुँह मा जबानी नहीं बल्कि तलवारी बाटे, छक छक मनई तू अदारी दियो, आ नहीं तो तोहरे बोले मनई मरी जाई, मारे त दूर की बात ही है। ए दखिनही पतोहिया, मजाक ही नहीं करी थी हम, मजाक की। हई निकम्मा का सुनाओ। नीक किहो दखिनहा, नीक किहो तू आई गयू। हे मटका भौजी, नीक किहो आई गयू। ई बसंतिया हम्मै मारे चाहती है भौजी, हमार गोड़वा उखारे चाहती है। बचाई लियो हम्मै भौजी। ए भैया, तू हमन पे झूठा आरोप लगावते हो। हमरे तुम्हें कही थी जल्दी से ठिकाई जा भैया, जल्दी से, लेकिन तू उल्टा हमन के फंसावते हो। ये हमारे भैया। भौजी, भौजी, अगर हमार भैया नहीं ठिकइहैं भौजी, तो हम अपन गोड़ हाथ तूर लेबै। हे अम्मा, भैया के समझाई दे, हमरे बड़ा मोहाई थी अपने भैया के। ये अम्मा, ये हमारे भौजाई, ये हमारे मेहरारू, एकरे मगरमच्छ के जैसन आंसू मत तोहरे लोग बहावना। ई गंगा झूठे बहावती है। हमें हमें फंसावे चाहती है। ई त बोले कि हमारी गोड़वा उखाड़ी के हमें मारे चाहती रही दूनो मिली। और ई त कहती है मौज मस्ती, मौज मस्ती नहीं करे पाईती है, अपने भौजाई के जोटा उखाड़ी के मारे नहीं पाईती है। देखा सासू अम्मा, तोहर बिटिया बेटवा हुआ, तू निपटाओ, निपटाओ तू, हमरे त जाई थी मार्केट घूमे। ठीक है सासू अम्मा? ठीक है रे पतोहिया, जाओ, जाओ तुम्हरा घूमी आवा, जाओ। हाँ, नाही तौ। ई निकम्मा कुछ कहे, एकरा बाती पर गौरी ना करा तनिका। जानती है, एकर बात कुकुरे के पादी। हाँ, एकरा बात का कौनो मतलबवे ना बनती है। ठीक है सासू अम्मा, तो हमरे जाई थी है, हाँ? अरे पतोहिया जा, जानती है, अगर पैसा वैसा घटी ना, तो बताए दिया, बताए। हम ऑनलाइन प्रेग्नेंट कइ दिया भाई, ठीक है? ये हमारे सासू अम्मा, तू रहाई जा ऑनलाइन प्रेग्नेंट करिया का? हाँ, नहीं तो, ये सासू अम्मा, जरूरी नहीं बाटे, हमन के लगे पैसा है। अरे हाँ सासू अम्मा, ऑनलाइन प्रेग्नेंट नहीं कई जाती बाटे, पेमेंट कई जाती बाटे। अरे उहे हियन तेन, रे पतोहिया, कुछ। हम गुठली से भेजवाई देब, भेजवा अगर तनन के लगे पैसा नहीं रही। जा तनहरे मौज मस्ती काटो, जाओ। नहीं दखिनहा, हम ऐसा छोड़ के जायो ना, नहीं झुड़ैलिया चुड़ैलिया हम मार डरिहैं, छोड़िहैं नाहीं, उखाड़ लिहैं हमार गोड़ वोड़। फिर गौवा वाले तुहैं कहिहैं लंगड़ी का मेहरारू, लंगड़ी का। भाड़ में जाओ, जानो। चला जीजी, चला। भाई बहिन के मामला में पड़ही के नहीं चाही। हे हमार माई लोग है, हे, जब जानत ही हम निकम्मा नालायक बाटा है, त कौन जरूरी ओकर सेवा पानी करिए का? कौन जरूरी है इतना कुल आंसू बहावे का? हैं? कुछ कह डरबू, ऐसन मंद नहीं रही दहिजरा का पुतवा। छोड़ा, छोड़ा ओकर हाथ गोड़, आ चला चुपचाप खाना बनाओ, हमार पतैया घूमे जाती हैं, चला। अरे अम्मा, लइके जा इन्हन का खाना बनवावे खातिर, लइके जा अम्मा, कम से कम हमारी जानी त छुट्टी, लइ जा अम्मा। नहीं अम्मा, हम अपने भैया का छोड़ के नहीं जाब, हम अपने भैया का नहीं छोड़ब। का भाई बहिन का प्यारी बाटा ललका दखिनहा, बहुत प्यारा प्यारी बाटा। करती रहा प्यारी, करती रहा, जाइती बाटा हमरे। नहीं, हमें छोड़ के ना जा दखिनही। ए ससुरे, तन्हे दोनों मिले चलो खाब बनाओ। छोड़ दिया या जल्लादी का एकरे हाले पे। जानियो, छोड़ दिया, चलाओ। हाँ अम्मा, तो तोरा गोड़ा गिर जाई अम्मा, इन्हन से कहि दे हमें छोड़ दिया, छोड़ दिया अम्मा, अनहरे हमें मारे चाहती हैं। या दादा, तनिकौ नाई फिकिर परवाह बाटा कि बहिनिया तना रोवती है, गंगा बहावती है। कौनो बाती नाई, जब तुम्हें परवाह नाई, तो हमरो परवाह नाई। भाड़ में जा, भाड़ में भैया। फूलों में, कलियों में, सपनों की गलियों में, तेरे बिना कुछ कहीं ना, तेरे बिना कुछ कहीं ना। बड़ा प्यार से बैठाई बहिनी हमार दखिनही पौधवा फुलवा का है। हाँ, बड़े लगन प्यार मोहब्बत से बैठाई है। कहन लाग पानी वानी डाल दी, नहीं तो चटक के घाम हुआ ते बाटे, झुरुआई उरुआई दी है नहीं तो। देखतिया बहिनी, बहिन चलती है, का चलती है बहिनी? जनवरी, फरवरी, मार्च। हाँ बहिनी, बहिन अप्रैल त चलती है। अप्रैल में अतना घाम बहिनी, अतना घाम। सोचा बहिनी, मईवा, जुनवा, जुलैया में का हुई? कुछ पता नहीं है। ऊपर वाले का लीला अपरंपार बाटे। हाँ, कुछ आवत ऊपर वाला महान है बहिनी। कैसा भी कटती है मनई के जिंदगी कटाए, मनई सही सलामत अपने अपने घरे रहे, हंसत खेलत ही रहे बहिनी। हमार तो यह ऊपर वाले से कामना बाटे। हम ऐसा यह कहती है, हमार सब्सक्राइबर, हमार व्यूअर हमेशा खुशी रहे, खुशी और हंसत खेलत ही रहे, हमार वीडियो देखत ही रहे, देखत। भौजी, वाह भौजी, भौजी हो, कहाँ बाटी हो भौजी? या बहिनी, कहाँ नहीं बाटे, ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का। आवती हैं, आवती हैं, अब पूछी हैं, "भौजी का बनायू, भौजी काहे ना बनायू, भौजी इतना अबेर काहे होई गया?" का बहिनी, मने जवान जुहानी बाटी, लड़का किन किन बाटी, इनका लगन के नाश्ता परती कि कुछ बनाए बनाई ली, अब खावाई ली? नाही, भौजी बना के दी है, तबे खाना स्वादिष्ट लागी, तबे डरी है नानी लोग। नहीं बनाई, कुछ नहीं बनाई, आ ना दखिनही का, आ ललकी कहबे बनावे का। आज देखी थी है, काव खाई है। हाँ, रिस, रिस देखावे लागत हैं सब हम्मे रिस। मने चली गयन तनी भर मार्केट घूमे, बजारिया बहिनी, चली गयन घूमे। इनका लोग जवानी है माई धिया, नहीं कहीं कि बनवाई ली, बनवाई खाना। भौजी, वा भौजी, तोहरे मुंह मा दही गट्टा जामी गए हो, काहे नहीं बोलती हो? नहीं बोलब, नहीं बोलब, का कइले बु तोहरे लोग, आय? मने भौजी का बोला बड़ा तो पारी बाटे, बोला भौजी, तबे कारी ना बोला भौजी, तबे कारी। काली लाती है, नट्टी फाड़ती हो, आय? का घट गई अब? पेटवा मा लागे बाटे भूख, ये भौजी हमारी, दई दिया तू जहरी का एक बूंद लेतन घूट, ये भौजी हमारी। लाए हुआ कुछ मार्केट से त दई देव भौजी, यक दाई मा लिहब कुछ, ये हमर भौजी। हम कुछ ना लेके आहन मार्केट वार्केट से, बाजारे बाजारे से। जानी ऐसा गा रहन, साड़ी का फाल वाली घटा रहा, लेके आए हन दखिनाई हमार सी अब। ये नहीं ता। तोहरे लोगन के हर वक्त यह लाग रहती बाटे कि भौजाई लोग जब जाती हैं बाजारे बाजारिया, त चाटे वाला सामान आने जाती हैं, चाटे वाला। कुछ का माने कुछ नहीं लेके आए हैं। हाँ, हम परेशानी ना कराओ। अही रे हमारी बपाई, हम त भुलाई गयन दादा। ना उतरी हो, ना उतरी, भतारी काटव नहीं तय। देखा यह बहिनी, पेड़वा के सिकारती हैं। अब भाई देखी जा दखिनाई त यह कही, बड़की जीजी मोट टाटी है, या नहीं काड़े होई है। ए भौजी, उतर त जा पेड़वा पै की, लेकिन झूठ ही ना बोलती हूँ। लाए हुआ कुछ दई दिया, भूख ही लागी है भौजी। एक कुबियरी, काहे तोहरे समझ में नहीं आवती है? उतरी जा, जल्दी से उतरी जा, हम कुछ नहीं लाए हैं, नहीं जानी। लाए होबू कुछ खाए वाला, तू हमसे बोलती बाटी झूठे, हमरे भौजी। आड़े आड़े अब्बे तीन जानी लेबू लूटे, ये हमर भौजी। खाली खाली बोलत हायु हमसे झूठ, ये हमर भौजी। वाह भैया वाह, जबानी बड़ा चटपटाती है, चटक मटक खाई के जियरा कहती है। अरे बना खाइयो, नून तेल हमरे घर मा नाई बाटे, तेल मसाला हमरे घर मा नाई बाटे, काव नाई बाटे हमरे घर मा, लेकिन एक अरहवा न डोलावे के पड़े, एक तिरी न तूरे के पड़े, थरिया मा मिली जाए, खाली खाई के मुँह के जूठी लगी जाए, बस अउर का चाहे। आया बहिन तक तुहे बधरा न हमार बतिया समझ में नहीं आवा, नहीं उतरी हो पेड़वा पे के नहीं उतरी हो, यक्का पेड़ टूटा, त जानी जाए तहार टांग हम तोड़ दिया पाए। हाँ। ये भौजाई के हमरे तनी भर मोह माया नाव का चीज नाई बाटे। मने हमरे नंद हुई नंद, भले से नंद हुई, लेकिन उही भावा का बहिन हुई, जवने भावा पिया बियाह के आई। हाँ, हे भौजाई, अगर ई नाई कुछ लाई हो, कौनो बात ही नाई, कम से कम खाए का बनाई दे दुई कवारी, दुई कवार बनाए तो दियो, कुछ चटक मटक का खाई ली, भूख लागी है। तोहरे लोग तो आए हो अबू चाटी चाटे, चटकुअर चटकुअर। हाँ, हाँ, देखा गा नाई रही, देखा गा नाई रही, चाट, समोसा, पकौड़ी, सकौड़ी, कुल खाए के आ बाटे, पिज्जा, बर्गर। का भरे बादरनवा, का चिल्लाती बाटे, आय? परी गा तोहरे काने में आवाज, अबहीं तभी नवा गोड़वा इच्छा रहन, भुलानी बाटे, भुलानी का, फिर से बैठ जाबा, जानी जाया। लिया भाली, देखतिया भौजाई, देखतिया कर तनिको डरी नाई बाटे। ले है डंडवा मार दिया, मार दिया का टांग टूटी जाए। हाँ लंगड़ू, हाँ, अब तो तू हमा मरवाइबा करबा भौजी के हाथे। लंगड़ कहूँ के, लूली ना होता, लंगड़ ना होता, त और तोहरे बाते आवत। मार मार दूनो मिली, दूनो मेहरारू तोहार सगल की तोहार नानी, बंडी वंडी दिहा बाटी फारी, गोड़ वोड़ दिहा बाटी तूरी, लेकिन अबहिन तक तोहारी अकिल या ना ठेकाने पे। लागत है तू हमरे हाथे पीटे चाहती है, लागत है। तोहरे दूनो जने के लड़े को हुआ है, तो यहाँ से चले जाओ, कहूँ दूरे लड़ाओ, हमरे कपारी पर ना चिल्लाओ। तोहरे भाई बहिन का झगड़ा देखे खातिर हम यहाँ ना ठाड़े हैं, जानियो, काम करीते हैं हम आपन। सुने रे नगिनिया, सुने, अरे हमार बस चले त तुहैं सझैया खदेरी बोरिया बिस्तर बान्हि के, लेकिन बसा न हमारी चलती है। हाँ। अरे त टेम्पू चलाई ले टेम्पू, नहीं त साइकिल त हइये बाटा ससुरारी से पाए रहे हो, साइकिल चलाई लिया। तही चुरुक पूत, यानी का बस चलता त हमें घर से बैलाई देते। ये यही जन्मा है त हम यह नाई जनमी हन, हमारी जन्मभूमि नाई हुए। बड़े आ बाटे, तोहरे बाप के घर हुआ त इहो हमरे बाप के घर हुआ। तोहरे पिछवाड़ा में बूती नाई बाटा कि हमें घर से बैलाई देबा। जानियो, हिस्सा लेबा, हिस्सा यहीं। बड़े आ बाटे, आपन लड़का पैका मेहरारू त संभरत ही नहीं, बहिनिया के पीछे पड़ा है, बहिनिया के। बड़े आई हैं, आठ दमा के बच्चा बनाए, दही जुरू के पूत करियौ नहीं काए। बाधा राना कहूँ के, हमरे माई के लागे, हमरे माई के। बियाह हुआ के बाद बिटिये टिटिये जाए कि अपने ससुरा रहत हैं, लेकिन हमारी माई बियाह के 15 साल होई न चरानी, तब अपने बिटिया मन का यहीं राखे आई, यहीं राखे आई दादा हमरे कपारी पे। 15 साल तोहरा बियाह के भय होई, हमरा बियाह के अभी 10-12 साल भय बाटे, ज्यादा ना बन्यो। तू यहाँ रह सकत हो तो हम काहे ना रह सकित? आय? तू यहाँ रह सकत हो काहे कि तू बेटवा हुआ, हम यहाँ नहीं रह सकित काहे कि बिटिया हुआ। यही रहब यही, तोहरा छाती पर मूंग के दाल दरब, जानी जायो बिरंदर ऊ। तनिक भरी डरी नाई है राम दे, तनिक भरी डरी नाई है। भयवा के माने त जीरा। नहीं त तुहे का लागत या तुम वो हीरो, हीरो लौकत हो कौनी ओर से? जीरो हुआ जीरो, एकदम जीरो। ए भौजी, भौजी, दई दो कुछ खाई के भौजी, भूख लागी है। है गे तोहर लोगन के पचरा खत्म? अगर होई गा हुआ तो यहाँ से चला जाओ, हमें करई दियो काम। जानियो, तोहरे लोगन के त कुछ काम वाम करे के नहीं बाटे। ए भौजी, हम लंगड़क भले कौनो काम ना करे के हुए, लेकिन भौजी हर वखत हमें बड़ा कामी रहती है, हर वखत ही। हाँ, देखी कि नहीं है पृथ्वी पलटती है, देखी कि नहीं है। भौजी पलटी थी है समझाओ, इतना कुल लड़के पर कहीं ना मरिए, कौनो के नियटा बहाती है, कौनो पोटा। जानती है भौजी, कुली निकाय, कुली निका पोछे की परती है, हर वखत दही जरा के पुते में पोते रहती हैं। तही गन्हौरी है त लड़का त गन्हौरा रहबे करी है ना, महतरिया पे गए हैं लड़कवे। खबरदार लंगड़ू, हमरे लड़का गन्हौरा बोले तौ जानी जायो, जानी तोहारी बेटवा तक करिया कलूटा है। तुहाँ यह मालूम बाटे तब तो हमरे लड़का के बोलत हो। जानी जायो, अब्बा हम तोहारी इज्जत हम बनाई देबा, बघारी का रख देबा अब्बा। का जानी जाब रे, का जानी जा? ए भौजी, हम एकर बात ही नहीं सुने चाहिती है। हमें देबू कि नहीं भौजी? हम पाँच तक गिनब, पाँच तक। जब कुछ हइये नहीं बाटे तो का दियब तुहे हो? का दियब? भौजी यार। हाँ, हाँ, दुई, तीन। रे बादरनवा, गिन। दुई, भौजी तीन, भौजी साढ़िया नंबर 4, साढ़िया 4। हाँ, हाँ, पाँच, पाँच बहिनी, का तू हमें बतावे चाहती हो? तूसे हम डराई थी का? देख लिया भौजी, हमें मालूम रहा ऐसा नौटंकी करी, हमें मालूम रहा पहिले से। के गिरा दादा, के गिरा? जैसा बम फूटा बड़की जीजी। अच्छा बहिनी, त तू गिरी हो ढमलियानी हो डोलिया। अम्मा, या अम्मा, भौजी मारी है। अम्मा, या अम्मा। अही रे हमारी दादा, देखा या बड़की जीजी का केस फसावती है। फसावती नाहीं है रे दखिनाही, फसावती है, हम्मे फसावती। तोहरे लोगन से हम कहे रहे, अम्मा कुछ खाए के दई दियो, नाहीं दियो त झेलो। चार गारी, चार मुक्का, चार लाती, जब तक खाए के पइबू नाहीं, भतारी काटौ लोगे, तब तक सुधरबू नाहीं तोहरे लोगे। हाँ, छोट के त पेट बाटे हमारी, यह ना भर पावती है तोहरे लोग। लानत है तोहरे लोगन के ऊपर, लानत। अम्मा, ये अम्मा, अरे हमारी अम्मा, भौजी मारी है अम्मा। कही तार राम दे मारे तो नहीं है, लेकिन अब्बा मार देबै। मार देबै, भुलाई जब कि नंद हुआ तो हमारी जानी जाए। ये अम्मा, मारी है भौजी, फिर मारे के धमकी आउ दियती है अम्मा। हमरे आगे पीछे केउ नाहीं है अम्मा। देख लिया बहिनी, देख लिया कतनी कलाकारी नंद बाटी हमार, देख लिया। अम्मा। भौजी मारी है अम्मा। नाहीं महतारी, एकरे बाती पे विश्वास ही ना किहब। यहीं ठाढ़ ही रहन, ठाढ़ ही। भौजी एक जबान ही बोली नाहीं है, जानबूझ कर नाटक करत ही है, नाटक। नाहीं, नाहीं भौजी मारे होइहैं, इतना बुरा बुरा हमारी बहिनी रोइहैं थोड़ी ना, इतनी बुरी हाल है थोड़ी ना होई जे हमारी बहिनी नाटक करिहैं। तोहारी बहिनी, अरे कम कलाकारी नाहीं है, हमें नाहीं मालूम तोहरे लोग कतनी पानी में बाटी हुआ। ये अम्मा तोहका यकीन करे के परी, भौजी हमें मारी है और ते और कहत रही लतवन मुकवन काट के तुहैं मार डारब बसंतौ, मार डारब। और गंगाराम के बिटिया के भी मारब, बहुत मारी मारब, काहे तोहरे लोगन के यहीं राखे हैं। का रे पतोहिया त ऐसा हमें कहे है, ऐसा कहे है रे पतोहिया, कहि दे ई झूठी है। हाँ सासू अम्मा, ई झूठी है, तोहार बिटिया बड़ी चाली का है। देखा आज हमें फसावती है, बिहान तू फसाई दिहैं, याद रखो सासू अम्मा। का मजरा बाटे रे पतोहिया, का मामला बाटे? आ? काहे ऐसा रे यहाँ बाटी ई जमीनिया पे? देखत है धुरिया मटिया में कैसे लुअटती है, जैसा काल कलौटी खेलती है। अरे हमार सासू अम्मा अब का बताई? अरे यहाँ अपरंपार लीला रचे रहती बाटी। कहती रही, "का लाई भौजी?" हम कहेन, "कुछ नहीं लाए, नीक नाते लोटे लागी।" कहती, "कुछ खाए के दियो, नहीं तुहे मजा से खाइब।" देखा सासू अम्मा। अरे हमारी दादा, एक मनई हुआ त एक मनई, सब गिरगिट होई गए हैं, सब रंग बदलती है रे पतोहिया। ए बसंती, ए, कौनो बात ही नहीं, चला हम तुहे दीती बाटे खाए वाला, चल। हाँ जा चटवरा, जा चाट लिया जा। सही में भौजी, सही में देबू तू हमें खाई खरती? ये हमारी भौजी तू नियखी नहीं अनोखी है, अनोखी। भौजी, हाँ, चला, चला भौजी, पहिले ये जा हमार बड़की भौजी कहे होती कि दई देबा खाई के, त आज, आज इतना टिटिम्मा ना किया होते। ए भौजी, ए भौजी, तू हुआ हमार भौजी। ए भौजी, ए भौजी, तू हुआ हमार भौजी। अरे तहाँ धिया, अब्बा मुहरा के मारी ना पड़े तोहरे देही पे, तब कहो, कहे भतारी काटो कि महतारी कुछ कहे रही। अरे मारी मारी मुहरा सारी सारी ना दिहानी, त हमहू तोहारी माई रूपमती नाई। हाँ, मार लिहे अम्मा, मार लिहे, बाद में मार लिहे, पहिले खाना खाबी। हाँ, पहिले पेट पूजा, फिर होई कौनो काम दूजा। ऐसे ताकत है जैसे सूस के दादा। हे बनवारी के पापा, राम दिया किरिया खाए कहिती है लेट नाई करे चाहती रहन, लेकिन पतोहिया जवानी है तोहारी ढुस ढुस ही है एक नंबरी के। निकारे कहन खबवा, निकरते ही नाई रही, निकारत निकारत निकार दिही देखा ही है। हमरे पे दोष ना रख्यो, रख्यो तो अपने पतोहा पे रख्यो। अब रिस ना लगवाउती हम्मै त ठीक ही रहती। जानत है बनवरिया के अम्मा, कब्बे से अगोरित यहीं बैठी के, तोहारी खाना नाई है, बीरबली का खिचड़ी होई गा है बीरबली का। अरे नाही, नाही, हम बासे टांग का नाही पकावती रहन उतना ऊपर ही। हम पकइबे नाही किहन खाना, खाली कढ़ुआ के लइके आए हन, तोहार फेवरेट बना खाबा तरकरिया भतवा ना, त चटकारी जाबा आपन जुबान। बड़ा नीक, बड़ा टेस्टी खाब बनावत है पतोहिए। हम त पतोहिए तारीफ ही कइ नाई पाईती है। का करी, सास हुई थोर बहुत त तनिक ऐबवा निकारत हमारी बनती है। लेकिन तोहार त पतोहिया हुआ, बिटिया मानत है, तू त तारीफ ही कइ सकत हो ना, कइ सकत हो कि नाई बनवारी के पापा? हाँ, हाँ, चला, हम्मै ना सिखावा, सिखावे के होई त जाइके गंगाराम के सिखाया, जानियो, तोहरे हम चाल मा आवे वाला पंस हुई नाई। लावा हे दिया खाब खाई। तई भागी अपने कामे, तोहरे लोगन के का हुआ है? मेहरारू हुआ घरे बैठी बैठी खाली गोझिया गुलगुला छाने आवती है, न काम के न काज का। ई देखा है बहिनी, है देखा, मेहरारू होई त हमरा काम नाई करीती है बहिनी। जिंदगिया भर बीत गा इनका लोगन का बनाए खवावे में हमारी, अब पतोहे आई ही तनी भर आराम मिलती है त ये हमें ताना मारती है, ताना। भुलाई गया जो हमारा नया नया बियाह भय रहा, आय? तनी भर जा घूघुट सरक जात रहे हरो हाथ त तहारी माई काव कहती रही, याद बाटे? हमरे माई पे जायब ना, हाँ, गड़ा मुर्दा उखाड़े ना, नहीं तुहे मार डार। अभी जानी जायो गंगाराम के बिटिया। आज तोहरे माई पे का तोहरे दादो पे जाबे। बहिनी, हनई नबेली हमारे बियाह भय रहा, आ जानती हो हमसे का का काम करवावती रही? मने एक पठौनी गयन नहीं, दूसरी पठौनी आयन, चूल्हा छुआई दीही, आ चूल्हा छुआई दीही त कंडा दीही खाली चूल्ही बारिया का। आ चूल्ही जब हमसे नहीं जरा, त हम्मै सुनावा, ये दादा, अबहिन तोहरे चूल्हा नहीं बारे आवती। आया है जन निठलऊ निकमऊ बोलती नहीं रहे कुछ, माई का पल्लू से बन्हा रहे। चली, चली, अब तोरे पल्लू से बन्हि गए बाटेन, तोरे। जब से बियाह भा बाटे, घारी गोबरी हई हऊ, इनका लड़कन परिकन का दिया खाओ, एक लड़के त रहे नहीं, पूरे जानती है बहिनी, सात सात लड़के हमरे रहे, चार बेटवा, तीन बिटिया। अउर त अउर, एन्हे अबहिन कम्मा बाटन के मइया दादा कइ दियखी, एनहू कइ दियखी, लड़िकनन कइ दियखी। मने दियखवले हाल एतना जयाज के मेहरारू कइ पावइ ना, त कहउ हमसे। अरे दुई दुई तीन तीन ठू भैंस रही बहिनी, चार चार ठू गाय रहिन, दुई दुई ठू बैल रहिन, एतना एतना हमरे जियरा कइ सासती रहिन, लेकिन एन्हे का आई समझ मा करेन त हम है ना कमावा। तू हमें खाना खवावे आ बाटू या भाषण दिए? अगर तुहे भाषण दे के हमें खाना खवावे की है ना, गड़ा मुर्दा उखाड़े की है ना, तो आज हमरे भूख ही नहीं, हम खाना खाबी नहीं। जाओ तू आपन खाना लइके जाओ, भूखा रह लेबे आज हम। ने देखा ले हाल, लड़के जब छोटे छोटे रही तो सासत सहे के परती रहा, अब लड़के जवान जुहान होइ गइन, लड़कन के लड़के जवान जुहान होइ गइन। अबहिनो सासत सहे के परती है, मांगो त खाना मिलती है, अपने ही हमें नाई लाके दी है खाना कि बुढ़वा के भूख लाग हुई। कहाँ जाती बाटे रे बुढ़िया, कहाँ जाती बाटे? जाइत बाटे तोहरे पतोह बिटिया के लगे, बेटवा के लगे, कह दीत बाटे जा कोई खाना पानी दियो तब दियो, हम नाई दियब अब हम तुहे खाना। पतोहिया तो तोहरी लगी सगी हुए ना पतोहिए, पतोहियन का तो तोहरे खुदे नहीं अपने हिया में आवती है ख्याली कि तुहे लायक खाना पानी दई दी। मेहरारू ते हुआ से जब तोरे ख्याली नाई रहती हमारी, त पतोहियन के कवन ख्याली रही हमारी, कवन ख्याल बताई दे। हाँ त नाई किहे ना बेटा ख्याली ना, त अब करबो नाई करबे, जाइत बाटे हम। हे दादी, दादी। का हुआ रे घोचया? का हुआ? का दादी दादी चिल्लाते बाटे? तहू परेशान कइके फेंक देते हम्मे। हे दादी, हमार दिना ठेकनवा नाई रखबू? बियाहवा कहिया करब हम दादी, बियाहवा? अब हम्मा बर्दाश्त नाई होती है। गाँव भर मल्ला होइगा कि कल्लू क मेहरारू आवे वाली है, मेहरारू। हे हमार दादी, गाँव भर के नाम देखावे चाहती है कि देखा हमरे मेहरारू है, मेहरारू है, गोरहर गोरहर। बहुत गाँव वाले सरऊ लोग हमें कई के चिढ़ावत रहे, हम करिया हन, करिया हन। अब इनका लोगन के हम देखाई देबै। भले हम करिया हन, कलूटे हन, कौआ हन, लेकिन हम बगुला घतनी, बगुला घतनी मेहरारू मिली है एकदम सरहज घतन। यह तोहरे बाबा के नौटंकी नाई खतम होते, दही जुरू के पूत, तुहू कम में नाई है। भाड़ी में जाओ तू, भाड़ी में जाए तोहर बियाह। कैसन बियाह गुठऊ, कैसन बियाह भठऊ? का कहियो दादी? या बेटा, ओकर बतिया ना दिला पे लिया, गुस्सा में बाटी, गुस्सा में। का सुन्यो तू? सही सुन्यो। भाटा यस बाटे नहीं बियाह करबा बियाह। बाप एक नंबरी त बेटा 10 नंबरी डड़ियाई है। हाँ? ई हमरा बुढ़वा के लागे, कुल लड़का पड़ के ही बुढ़वा हमरे परा है। जैसे बुढ़वा बाटे हमार। अब तू बुढ़वा के पीछे का परी गयू? हाँ, बुढ़वा तोरे पिछवाड़ा में दांते काट लिया बाटे का? हाँ, बताई दिया कि तोहार सौतीन वौतीन लइके जाए कहूँ बैठा बैठा बाटे बुढ़वा। बूढ़ा टूढ़ा हमें सुनावत ही रही, सुनावत ही रही बहिनी भैया लगे बाबू लगे, लेकिन अब लड़कवा के पीछे पड़ गा हई, लड़कवा के मिलत है कान का डांटे बोली। ए हमार दादी, दादी, कैदा झूठी है दादी, कैदा झूठी है। ए दादी, हम भले करिया केहू के पूत बाल बच्चा हुए खातिर उमरी चाहत है, उमरी। पिल्ला भरे के बाटा, बाल बच्चा चाही। हाँ, बाप त बाल बच्चा मेहरारू लड़कन परिकन का संभारी न पावत है, तुहे बाल बच्चा चाही लगते से हो। जाके अपने माई का संभारो पहिले। हम कुछ नहीं जानी थी, गुहार लगा लगा टोला मोहल्ला का हम इकट्ठा कइले बे, इकट्ठा। तू ही कह रही हमार बियाह करावे का। अगर तू हमार बियाह नहीं करइबू दादी तो तोहार गोड़ छोड़बे नहीं। या गोड़ मुझे दे दो दादी। छोड़ दे, नहीं बोलाई थी अब तोरे माई का। छोड़ दे जल्दी से, जल्दी छोड़, नहीं बोलाई तोरे मम्मी का रे कलुआ बोलाई। तू का बोलाइबू धोखेबाजी हमार दादी? हम बोलाई थी हम अपने मम्मी का। मम्मी, मम्मी, कहाँ हो मम्मी? देखा ही है, दादी धोखा दिया थी है, धोखा। मम्मी, मम्मी, का होइगा हमार हीरा? का होइगा हमार लाली? काहे रोवती हो, काहे नटी फारती हो दादा? का होइगा तू? का भा तू हमार हीरवा? काहे ऐसा भुइयां लथियारते हो कपड़वा? काहे? आय? सरफ साबुन मा पैसा नहीं लागत है का? हाँ पतोहिया, समझाता, समझाता, दहिजरा के पूती हमार गोड़वा पकड़ी का कानी का चिपकत है हमसे। आय? जैसे माई हम एकर होई। दादी वही दादी, जा अपने माई का पल्लू पकड़ के लपेट जा, पकड़ के लिपटी जा। या कल्लू बेटा, कल्लू बेटा, पैसा चाही तुहैं? 10 रुपया, 5 रुपया, कितना चाही? हाँ? या बड़का पापा सारऊ, तुहैं का लागत या बहिनी हम कीन का लड़िका होई लड़िका? अब हम कीन ना रह गए, हमार बियाह हुए वाला बाटे, हम जवान जुआन होई गए। तोहार 10-5 रुपया पे हम आग लगाई, माचिस के तीली बारी के। या बड़का पापा, अगर कुछ दियही के है तो हमार बियाह कराई दिया, हमरे मेहरारू के सोने के पायल दई दिया, सोने के पायल। हाँ, हाँ, सरऊ सोने के पायल का है, हीरा का पायल ना दई दी तोहरे मेहरारू का? हाँ, ठीक ही रही। हे बड़की मम्मी, और तू हमरी मेहरारू का जानती है, का दियबू? काहे हम नहीं जानती है। और हाँ, हम जाना नहीं चाहती कि तोहरे मेहरारू का का दिया के का नहीं। पिल्ला भरे के बाटे, बहुत मेहरारू वाले भाई है। हाँ, नहीं। करा, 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 तू ऐसा नौटंकी करा, देखी दिया तोहार नौटंकी कब तक चली। कर। नहीं जीजी, ऐसा ना बोला, हमार लड़िका हुए। हे जीजी, हमार लड़िका हुए, ऐसा ना बोला जीजी। आ नानी, तोहार लड़िका हुए, लड़िका हुए, हमहू जानी दिया, लेकिन लड़िका हुए तो लड़िका रहे, जवान बने के कोशिश करती है। ये कल्लू बेटा, उठाओ, उठ जा कल्लू बेटा। ए दादी, जौन बड़की मम्मी कहा थी, हमन के बाती पर तू ना ध्यान दियो ना। बस हम चाही थे तू हमार बियाह कराई दे, नहीं दादी। घूंटी भरी जहर पी लिया भाई, घूंटी भरी। वही लागे खिसवे खलास होई जाई। जौन वंश वंश चिल्लाती है ना, तोहार वंशवे खत्म होई जाई दादी। का सोचत है रे बुढ़िया? हाँ का हो, हाँ का हो, कवन कही सही सलक्का के बियाह होवत बाटे? हाँ का हो, ई कलुआ के लिए तो बियाह गुड्डिन गुड़िया का खेल होइगा बाटे। ठीक है, ठीक है, हम तोहार बियाह कराई देब, लेकिन एक ठो शर्त पे। बोला दादी, बोला। हाँ, बोला। कही तो बाटे हमारी दादी फुलगेना के लिए हर शर्त मंजूरी बाटे। कौनो भी शर्त तोहार हुए, हमारी दादी हमें मंजूरी बाटे। हाँ, तो हम ही कहे चाहिती बाटे, फुलगेनवा से बियाह होई तोहार खाली 1 घंटा खातिर, ओके बाद फुलगेनवा अपने रही, तू अपने रही, जानती है? हाँ दादी, जानी तो बाटे, लेकिन बियाह के बाद तो मेहरारू आई का ससुरम रहती है ना, नैहरम थोड़ी ना रहती है। अरे तो हमरे टेम्पररी बियाह कराइब, जब बड़ा होई जाबा, पुलिस अफसर बनी जाबा, फुलगेनवा तुमसे बियाह करे चाही, तो बियाह कइके घर में लइबाऊ, नाई करे चाही तो ओकर पीछा नाई करबाऊ, जाने? ये हमारी दादी, एक बेरी बियाह हुए के बाद तो उनका मैया मानी जाई, हवा कौने खेते का मुरई हुए, दोनों जनी एक हमरे घर में रही है। तू टेंशन ना ले, पुलिस अफसर तो जरूरी हम बनबी। तोरे सपना पर पानी नाई फेरबे हमारी दादी। हाँ, तो अब चुपी चाप उठी जा, नैया के लाती मारब, आ दांत वाती जवन बाटई ना बीसाओ, कुल झरी जाई, झरी जाई।